ना भरि के सिंगाड़ा उसिनित है, अब जब ओका उसिनब, तो ओका खनियाई के, फिर एका भगोना चढ़ाई के उसिनब। का करी हो भैया लोग, बहिनी लोग, जियरा एकदम मह से कच्चा करे ही नंदिये। सिंगाड़ा उसिनवा उसिनवा खइहैं, आई ही नैहर करे सब है। जान परत है कुल नंदिये खाली खाई लिहैं, अपना नाई खइहैं। हे भौजी, हे, हे, तनिक ऊपरा देखो। हाय रे दादा, कहूँ सुन तो नाई लिहीं भैया लोग, बहिनी लोग। का भा हो, तू बड़ेरिया प कहाँ चढ़ के बैठी हो भली भाई? जा ये तू दतुला बहिनी, दादा कहूँ तो कहो चक्के में नाई देखे, नाई सोचित बानर हुए। काहे हमार सकलिया तुहाँ बानर एस देखात है का बड़की भौजी? अनाही बहिनी, बानर एस तो नाई देखात है, हेमा मालिनिया एस देखात है। और तनिक दादा वत्ते बैठती गोड़वा के धुरिया झारत ही सिंगड़वा मा। हो भौजी, सिंगड़वा उसिने से पहिले कुछ बरबराती रह्यू, तनिक दूरिया परिगन साफ सुनान नाई, काव कहत रह्यू? अरे उ गाना होसा होसा सिंगड़वा उसिनत रहन, और यह कहत रहन, कहाँ यस भागी दादा पच पच नंदिया कट्ठा भई ही। देखो कस बात बनाई, जान परत है हम सुनेन नाई है। और गनवा कौन होसात रहू गावे करती? गनवा? अरे उ ह, लाओ कुछ गाय के उल्टा सीधा सुनाई दी नहीं। हाँ, हाँ, होश होई गए। दुबले से, पतले से, मुझे बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। अरे वाह जिज्जी, तनिक एक टोक और, एक टोक और। आ दखिनहिया, तही का गोरत रहन। देखे कुछ बुराई उराई ना करे। अरे ऊपरा दतुला बहिनी बैठी ही, हम तो दादा कहत रहन, सुन लिही हमार बतिया। ए हाँ, ताकत ही। का हुआ हो दतुला बहिनी, आज खाना वाना नाई दीस नरदहवा का मेहररुआ का? नाही तो, आज ये तोहरे लोग के उसिनल सिंगड़वे खा पेट भरब। न जनी कहिया ये डोली है यहाँ से। नरदहवा के बियाहे में आ रही भैया लोग बहिनी लोग, अबही नाई डोली। अरे कैसे गावत रही हो भौजी गनवा, भुलाई गन। एक टोक तनी फिन से गौतियो, दोनों जनी गौतियो तो और ठीक आत। कवन गाना रहा जिज्जी? अरे दुबले से पतले से बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। लागत है भौजी पहिलका घनवा सिंगड़वा उसिनी उठा। आह, महका। हाँ हो जिज्जी, लागत है उसी जिगा, हमरे महका था नकिया में। आओ हो दतुला बहिनी उतरवाओ। अरे भौजी, अब हमहीं का उतारे कर रहि गए, दुई दुई भौजाई ही उतार लियो। मने दादा, उ डकचवा खाली दुई जनी सुतरी, अउ तू सरिया के अचरवा से तुहू पकड़ के उतरवाई देतियो। नीक करैली कोइली तुहे बनावैली, कोइली से तू ठीक रहतियो। बड़ी काम चोर हयू दादा। आई था, आई था भौजी, आई था। आओ हाली, अभी जाती पाँचों नंदिया सौरी लीपा, वहू पहुँचे के चाही, हम नेगने सौर देवा करती। गाओ, गाओ, तोहरे लोग औता हई। दुबले से, पतले से, मुझे बालम मिले मेरी जान, बालम दुबले से। नंदिये जवन न कराई ले तवन, भैया लोग, बहिनी लोग, हंसाई तो बहुत नरक हमरे लोग का। हाँ, एक जनी पहिले से दती रही, यही दतुला बहिनी, तो के पाँच जनी और आई गई। तौने पर कहत ही तुहा बानर अस देखात है, कौनो बनर अस कम ही, बड़ी अरीब चढ़ के बैठी रही, वह देखो वैसी आवत ही उतरत। आओ हो भौजाई लोग उठाओ। चल रे दखिनहिया, चलो जीजी उठाओ। कैसे फोने में झल्ला था देवरा, आज बढ़िया मौका हला, चुप्पे सुनी के हुए। हेलो, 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 मुइली। आही, ये तो दहिजरा क पूत देवरा, हमरे बहिनिया लगा लगा है मुइली लगा, ई कैसा नंबर पाए? मुइली बोलो ई। बोली तो है, वहाँ कहूँ दीदी तो नहीं? ताड़ तूड़ लिया करो तब हमरे लगे फोन लगावा करो, नहीं तो जो कहूँ हमार दीदी सुन लिहिस, देख लिहिस ना, तो यह कही कि देखो हमार देवरा हमरे बहिनिया से सेटिंग करे है। सेटिंग फेटिंग का मारो गोली मुइली, तू आई जाओ। हमसे नाई बताए रही मुइला टुइला कि फोन नंबर लेके जाए थे देवरू का। मुइली देखो वीडियो कॉल करे है, तू हमें देखत हियो? तब का, देखित ना है तो का आँखिया फोरली है, हई देखित है, क्रीम कलर का टी शर्ट पहिने हौ और दतवा देखात है। हाँ तो दतवा नाई देखाई जब बड़ा बड़ा है, तोहरो दतवा बड़ा है, हमरो दतवा बड़ा है, जैसे हम तुहें देखित है, तू हमें देखत हियो, वैसे हमार दतवा तुहें देखत है और तहार दतवा हमें। अच्छा मुइली बताई दू, कलिया काहे नाई लगाए रही फोन? तुहें फोन दे दिहन तब्बो तू नाई लगौती। फोन तो तू अन्हे देहला है दच्ची दुरू। हम भौजाई होई, हमें नाई एक ठो फोन दे के राजी है ई दियावर। हेलो, हेलो, मुइली। का तू मुइली मुइली करे हो? अब मुइली का तू भुलाई जाओ, हमार बियाह बप्पा कहूँ और तय कई दिहिन। हाय रे बाप रे बाप, तोहरे बप्पा के मार डारब हम जान से। हो देखो दहिजरा क पूत देवरा हमरे बापा के मारे कहा था। दहिजरा क पूत हमरे बापे के मारी, हाँ बही लागे पकड़ के चचवा दाब देवे कर। बताओ मुइली, सही बात हो कि चिटकावत हियो? पहिले तू बताओ कहाँ आयो, कहूँ दीदी ना सुन लिए, इतने जोरे जोरे मुइली मुइली करे हो। तू नहीं जनती अपने दीदी का हाल, घोड़ा बेच के सूतैली हरदम। हम घरा के पिछुआरवा बैठा हई, जहाँ अरहरिया का पेड़वा ओड़वा लगावा है, अमवा का पेड़वा है। त खोपड़ू, भुजैतऊ, कहा था घोड़ा बेच के सूतत हू हम्मे। मुइली सही तहार बियाहवा कहूँ त होई गा, कवन हुए उ सार जौने से तय कइ दिहे हैं तहार बप्पा? कानी कहाँ खोई नाई जानित। जौने से तय करे हैं सार उहो मिलत तो गोली मार दी तोका। सबका मरता है बैठे बैठे, जान परत है ना कि मार नाई पाई। जहिया से चल गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइला सुनसान है। आई जा मुइली हमरे पास, नाई तो मरी जाबे आज रे। दलिद्दरियस। तुहैं हम एतना मोहाइत, तू काहे दलिद्दरियस कहत हू मुइली? लागत वही का चाहे लागे जौने से तय कइ देहिन तहार बप्पा। हम तुही का मोहाइत है, जौने से तय करे हो का हम नाई जानी दहिजर पुतवा का। एक तो तोहरे दूनो बहिन का एक आदत बहुत खराब है, हर बात पर गारी देलू। तहार दीदी वैसे देली तू। दहिजर पूत तब्बो तो बियाह करे बिना पटान हमरे बहिन से। आई जात मुइली का बियाह हो जा, दूनो मिली गरियाइत। बड़ा सब जने सुधारवादी बना है, गरियावे नाई देता। हेलो, हेलो, मुइली। हाँ, बोलो। कब्बो कब्बो कानी काहे स्क्रीनिया से तू हटि जात हिउ? गुदरी छिल छिल खात रहन, एक दाना भुइयां गिर गए, तो उहे उठाई के मुँहा मा डारे लागेन, तब हटेन है स्क्रीनिया से। हाँ, ऐसा रहो, अब देखात हू निक के। हाँ, तो बोलो, का कहत रहो कि गरियाइत हमरे दूनो बहिन, तो काहे बियाह करे बिना पटान हो? गरियाइत हो तो गरियाइब, गारी छोड़ावे वाला के हो तू? आओ देखो, हमरे गौवा मा सभे गरियावत ही। तब तो तोहरे गाँव के जेतना बिटिया बियाही बियाही कहूँ जात होइहैं, कुल गरियावत होइहैं। हाँ, तो अगर सही पाओ तो बियाह करो और नाहीं तो ना करो। नीक कहिस मुइली, नीक कहिस। अच्छा रखो तू फोनमा, नाहीं तो दीदी कहूँ से आए परी। हरामजादी नहीं, हम तहार कुल सुनित है। अबहीं भौजी सूती होई तो सूती होई, जब भैया 20 दाईं खोद खोद जगइहैं तब वह जागइनी। ई तो कहो आज सूते नाई। अच्छा रखो, हम जाइत है घास बाले। तो मुइली बता दो, अब कब फोन करबू? हमरे नाई लगावे आवत है, कान कौन मेरा टच वाला फोन दइ दिया हो, हथवा तनिक भर लागत है तो फोनवा बिछलाए जात है। फोनवा बिछलात है, उ कैसा है? अरे उ मुँहा से फोनवा निकरि गए, हथवा से अक्षरवा बिछलाए जात है। जब फोनवा लगावे चलित है तो अक्षरवा हथवा लागत है तो बिछलाई के कानी कहाँ चला जात है। तब का बिछलाए कहत हुई, कहो हथवा लागत है तो अक्षरवा मिट जात है। अब गरिये पैबो चाटे भर का, नाहीं तोहरे समझ मा आवत है। मिटत नाई, मिटे का तो डिलीट कहि जात है। डिलीट थोड़ो ना होत है अक्षरवा, बिछलाई के दूरे भाग जात है। अच्छा, छुअत हूँ तो दूरे चला जात है। हाँ, टचा वाला हो ना। हाँ, तो टाइम पायो तो अपना लगाइ दियो, हमरे ऊपर ना थोपो। तो मुइली जौने से बियाहवा तय है, वोसे ना कब्बो बात वात कर्यो? बहुत हरामी मनई हो, ओकर नंबर हम का जानी। अच्छा मुइली, तब तू धरे से पहिले बता जो, हम्मे मोहाइलू कि नाई? मोहात तो हइये हई। मुइली, जब रतिया में सूते लागित है ना, तो अखिया मूनित है, तो तोर मुँह कान काहे देखात है रोज? तोहरे वैसे होत है मुइली। ये तो मुइली, अगर होइगा तो बहुत बड़ी भागदार रही, बहुत मोहाई हमार देवरा। बोलो मुइली, हमहू तोहरे अखिया मा देखात हई? जैसा सूतत हई तैसा औंहई लाग जात है। तो तू हमरे भौजी घत घोड़ा बेच के सूतत हिउ, जैसे तहार दीदी सूतैली। अच्छा, आज ना सुत्यो ना मुइली, हम्मे देख्यो वही मा अखियम। हमरे अखियम कैसे तू आई जाबो? अब देखो, चाहे हम अखिया बंद कराबी तो तोहरे मुँहा देखाई, ऐसे तू अखिया बंद करके हम्मे सोचो। भग दहिजरा पूत, हम्मे घास काटे क बाले क है, बवाल करिया है। हमरे अखियम ये आई जइहैं कान कैसे। अच्छा तो ठीक है, तू मोबाइलिया मा हमार फोटोइया देखा करो तब। उहो नाई देखती हूँ। फोटोइया तो दिन और रात मिलाए के 4-5 बाजी देखित है। अरे हमार मुइली। अच्छा रखो, बप्पा आवत हैं। नाई मना कहत रखे का, मना कहत ऐसे तू देखा करी। भत्तरी के। हो देखो, काट दिहिस फोनवा मुइली। अरे बाप रे भौजी, यहाँ कहाँ? अबहीं निहा आयन है। के हुए? कहाँ लगाए रहे? भैया लगा लगाए रहे अपने का? लगाओ तो, देखो कानी कहाँ चला गया, आई नाई घर अबहिन तकुल। ऊपर वाले काहे तू इतना नीक हो, बचाई दिहो हमें। भौजी अपने दोस्त लगे लगाए रहन, अच्छा लगाई था भैया लगे। दहिजरू पुतौ, बहाना मारत है तो कहो, कुल सुन लिहन। काउ कहत हू भौजी? रोज तो देर तक सुतत रही, आज कैसे जल्दी उठ गयू? तहार भैया नाई रहे तो निदिये नाई आए, के जगावत? उन्हीं खोद खोद के उदाई जगावाला तो उठित है, तो सोचन कि वह आज हइये नाई है, तो का करे सुत ही जाई, नाई तो सुतल का सुतल रहि जाई। जनता हो देवरू, ससुरारी का मामला हुआ, यह कहिए सब है, ई मेर पतोह है, यही घर फुकनी। अबहीं सब हम फुहरिये कहत है, तब घर फुकनियो कहे लागी। अब का तू हमार मुँहा निहारत हो? भौजी, आज बरवा कौनो दूसरे कलर मा रंगे हू ना? हाँ, सही ताड़े। आज हल्का हल्का भूअर रंग मा कलर लगाए हमें हनी। नीक लागत हू भौजी। झट से लगाओ, देखो कहाँ है। जानत हो, आज सौरी लिपि जाई। बड़की माई का पाँचों नंदिया सौरी लिपिहैं। ई का होत है भौजी? सौरी लीप जात है जब लड़के होत है, तब घर साफ होइ जात है। ओकरे बाद नंदी लोग का नेग वेग दई जात है। जब हमरे लड़के होइहैं, तब तू कुल जान जाबो। तो भौजी, कहिया होई? भत्तरी के, ई तो हमहू नहीं जानी था कहिया होई। तू तो औरो। अच्छा भौजी, ना रिसियाओ, लगाई था फोनवा भैया लगा। हे, आज बुलौले बोलिस पटना बा, आज बुलौले बोलिस पटना बा, देवरा बड़ा ललचहना बा, देवरा बड़ा ललचहना बा। लागत है भौजी जानी का हमरे बहिनिया के ललचात हैं। पाँच पाँच नंदी लीपत हई और नोट इहे तना, कहो कंजूसा भौजाई लोग। आधा लीप के, अब आधे मा ऐसे कुल मिली ठनगन करौरिये, पूरा नाई सौरी लीपा जाई। का होई रे ललकी दखिनहिया, अब की तो गजब ठाने ही नंदिये, नाई झूर झार लिपिहैं। अरे ननद रानी लोग, ई बताओ, पाँच जनी हयू, अब पाँचों जनी का सोने का सीकड़ और रुपया धरा है, इतना कम है? अरे दखिनहा भौजी का देखो, पारले बिस्कुट धरे ही पानी पियावक हमरे लोग का। जान परत अपने ससुरे हमरे लोग पारले उहे खाए थे, एकरे अलावा और कुछ नाई। अरे बहिनी, ई तो शौकियन एक पाकिट लइ लिहन हो कि अब खवा खवा पानी पिवाई देब तोहरे लोग का। सोठी ओठी का लड्डू सभई मिलके बांधत ही घर मा, चलो देखाई दी। इतनी नाई कंजूस है हमरे लोग जतना उड़ावत हूँ ननद लोग। या छोटकी, कहि दे सोठिया का लड्डुइया और बनाई दिए, हमरे लोग अपने घर हूँ ला ला चला जाए, अपने सासु नंदी का दिया जाए खाए का। नाई है कहिए नैहरवा से सोठी का लड्डुइयो नाई दे दिए इनके लोग का भौजाई। हाँ हो भौजी लोग, जाओ एक्स्ट्रा लड्डू और बनवाई दो, जानियो हमरे लोग अपने ससुरे ला ला जाबे। खाबो करिहैं, धरबो करिहैं, ला ला जाबो करिहैं। देखा कुछ बड़की भौजी बरबरात ही। कुछ नाई बरबरात है बहिनी, काहे नाई दे दिए बे? जाए लगबू तो और बांधे लेबे तीनों मिली लपटी आए के। ऊ कुल वादा का काम वादा होइ जात है। जाए कहीं लागे व्यवस्था कइके बनाओ लड्डू। इतना सुंदर लड़िका है तो हमरे लोग तो नाई कही थे कि नाई सुंदर है। जानत है ललकी, लड़िका नाई पकड़ी है जब से आई केउ जनी, बस खाली नियग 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 देखात है। वह कुल ठानी के चलल ही घर लुटिनियो लोग, सोचत ही अब की केतना पाई केतना लिहे जाई। आ दादा सुख्यो भैया उछिन्न होइहैं हमरे लोग। हे आधा घरा लिपाली ननदिया, आधे में ठानई ठनगन हो भौजी, दैना दियतिउ सोनिया कै कांगनवा ता बाई घरा लिपाब हो। हे यका नोटा फेंकाली ललकहिया, दूसरा नोट दखिनहिया हो, ननदी लैना लियतिउ घरा कैली पौनी कांगना नाई दियाबई हो। आर्या महला से निकारी ननदिया, त्या सुखिया भैया सारा जा कर, सुखिया भैया सारा जा कर हो, भैया चला त्यो ना भीतरी महलिया, तो झगड़ा छोड़ऊ त्याऊ, झगड़ा छोड़ऊ त्याऊ हो। आर्या दुआरा से आया सुख्या भैया, धीरे धीरे बुआलई, धीरे धीरे बुआलई हो, धना दैना दियतिउ सोनिया कै कांगनवा, बाहिनिये हमार मांगई, बाहिनिये हमार मांगई हो। अरे कंगना उतारी कुल भौजी दिहाली, तो नंदिये आशीषाई, नंदिये आशीषाई हो, भौजी जुगा जुगा जियई तुहरा ललना, अमरा रहै सुआहर, अमरा रहै सुआहर हो। चलो बहिनी, जब सब जनी मिलके आशीर्वाद देबू, अमर रहे सोहर और जुग जुग जिया ललना, तो लइ लो चलो कंगना।